का भा, बैठे बाटे? अरे बैठा ही, बतावा, हम तो दिन में खेते बारी अटक के मर के आवत ही, सब कुछ बतावा, जब से पतोहिया आए है, तब से तोका कुछ आराम होए, हाथ और बटावत होए? आराम ना सब है, कौन आराम है? दिन भर छत पे बैठ के हेलो हेलो पता नहीं का करत रहत है, देश का चौचाल बतावत रहत है। तू तो देख सका तू, हम तो पतोह के लगे जा ना सके, नहीं उल्टा इल्जाम लगाइ दे, कहे बुढ़ौना का आदमी का ताका चलावत है। आ का देखी जाए, कंटप बैठी रहे, हेलो हेलो करे, पता ना का एमे को ओमे हमके मिलावत रहत है। कौनो का बतलात, का ना बतलात, कैसी बतलात, ओका भगवान जानता है। फोनवा छोड़ के देखा, कानी बेटौना जौन टा बतलात है, कि केतौ और बतलात हो तो। कुछ ना, मनई सोचत हन पतोह आ जाए घरे में, सहारा मिले, कुछ ना है। कब्बो नहीं कि रच्चे सोवा लगे, गोड़ दबाए दे, कुछ ना कर, कुछ ना करता। कुछ ना कर। चला ठीक है, बेटौना लगातार चढ़ाए बा खोपड़ी में। हाँ, बहुत चढ़ाए है। एक काम कर तू। हाँ। हम देखा कुछ बकरी यहाँ, भैंसी है ना, हाँ। तो तू जातू जोटो वही पेड़ ओड़ कटा है, हाँ। हरियर लेत हो तू, और हमका खदिया दे दो, जाए खतवा मार दे, नहीं का खाए होए, वो तो बैठी है ऊपर, उनका सहेज ना सके, हम तो तोहे से कहबे। हाँ, सही है, चला खदिया दे दे, जा मारे, हम जाई लेत आई कोई। हाँ, ठीक है, जा, ठीक। खदिया लेत आवा। ठीक। ले, खाद ला दिन, ले जा, चला, छीटे आवा। भले ले जाए तू, हम जाते ही खेते मार देते ही ना, संझा हो जाए, ठीक है? और तू जा, हरियर ले चली आवा। हाँ, संझा होते नहीं, भैंसिया खड़ी ना होए फिर। हाँ, सही कहा, जा। जा। धान ओटे उठ जात है माची उची के। हमार लड़के कभो आज खेत देखाई ना आए, लेकिन पतोह है वो जब देखा अंटा पड़ी है, बुढ़िया बेचारी परेशान रहत हमेशा। जोटे खाए बिना जोटे बैठी से रहा बस दिन भर मोबाइल जब बस चले। जी पता नहीं का पिटिर पिटिर उहे मोबाइल पटाता, हम तो ये समझे में नहीं आवा ससुरवा का नहीं का बाटे ई सब करत है। नोखे के नहीं यहाँ है और दूसर को मेहरारू घरे में थोड़ो है। खोपड़ी चढ़ाए यहाँ खुद है भोगी है। जाए दिन नहीं तय दिन हम देख लेत ही, नहीं ओकरे बाद आँखी जौन मूड़ लेब ना, वो दिन पछताई है। मूड़े हाथ धो के बुढ़ौना रहा, मजे करत रहा काम बहुत। जोटे, यही अपने सीख ना सकती है आइ के, सीख ले हम कुछ। जा ठीक है बच्ची, जय दिन हिटा है, बैठी रहा, एक दिन तोहार पता लागे खुदे। ना आए बात खाना ना पानी, ना कुछ करबू। बूढ़ी हमार परेशान, ना ओकर गोड़ दबावे के, मूड़ दबावे के बुढ़ाई दे, वो बेचारी का करबे करे। अकेल जब तक है, वो अपने उठा में सुख न पाए, जवानी में न बुढ़ाई दे, का सुख पाए। आजकल के जोटे बिटिया पतोह बेटवा सब ऐसे हइये ही है। जोटे महतारी बाप को सेवा करई ना जानते, खोपड़ी चढ़ाए रहती तो का करी है, जाए झेली है। हमका का है, जय दिन ही तय दिन कह देत ही, ना रहबे करी है, चाहे खाई है चाहे जिन खाई है। जा बच्चा, चलता ही छीट भाई घरे, देखी बुढ़ियो आज घोर पाती लेके, अब देखी कुछ पानी वानी व्यवस्था कर दे, थकाई लाग गया है, चलता ही घरे अब। अरे राम हो, इतनी पाती लायक धई दी ना, दुई दिन हमारे बकरी और पड़िया खाए गए। ना गर्मी है, इतनी देर से बोलावत है, सुनत ना नहीं, घर में घुसी बाटे। का रे दुल्हनिया, ए दुल्हनिया, पानी लेत आ एक लोटा। जल्दी आ, पियास लागा, सुनबे ना करत सारा दिन। तू पतिया लेके आ गयो का? और का? अच्छा। इतना तेज पियास लाग बा, उ जितनी छोट है ना, उतनी खोट बा, ओकरे अंदर गुण से भरा बा। पियास लागा, पानी मांगते, एक लोटा पानी लेके आए, देहस नहीं। बढ़ाए बाटू तो और का होए? खोपड़ी चढ़ाए रहा, और का? खोपड़ी चढ़ाए रहा, बताओ का? हमें चढ़ाए नहीं है खोपड़ी पे, जौन एक लोटा पानी ना मिलता है। देखा, बेटवा के जौन टाइम मालिक हम, हमरे दाब में रही है, बताओ तू देखा। का देखी? घरे में तू या तू हम जाई थी। आजकल जनता न उल्टा जमाना, देखा जाए तो हमें का देख ले हो। तो ठीक है, बेटौना बुलाओ, बताई, ओरहन दिन जैसे ओका समझा ले, नहीं का हटावे ले जाए भाई, जहाँ जात हो। का जानी कहाँ बाटे, वो नहीं, सारा दिन तो घुसा रहत ही घरे में। आवे जाता, आज पूछी सब। ए भैया, हियाँ आवा, निकर आओ घरन से, तोरे बाबू आया बुलावत हाँ तोका। आवत है। का माई? बाबू बुलावत हाँ। का बाबू? कहा त ई बतावा, हम गए, बूढ़ी बुढ़वा तुझे परेशान है। हाँ। तो अम्मी देखा गए पाती इतनी दूर से ले जाए, हम गए खेत में खाद मार के, पानी, पानी, दुल्हनिया, दुल्हनिया चिल्लात के, अरे इतना ही बढ़ गया है, पानी एक लोटा तो नहीं आ सकती। अरे असल में हम जाते रहे परदेस ना, तो वो कपड़ा उपड़ा पैक करत रहे। अरे फिर भी सुन ले चाहिए, इनका सब डाल लिया, इनका समझा दिया, दाना पानी कुछ देती नहीं, घर में घुसरी रहती है। हमसे कहा रही, सब कुछ करी थी, खाना वाना सब हमइन बनाई। अम्मी से पूछा अपने। का माई? एक लोटा पानी देत ना बेटवा हमका ई। चला ठीक है, अब हम सहेज देते ही जाइए, ठीक है? हाँ, अगर सब कुछ देखो तो ठीक है, ना ले जाए जाए इनका अपने साथ ही। कहाँ ले जाबे हम? इतना आदमी, चार पांच आदमी खुदे रही थी, कहाँ हुआ रही? अच्छा से इनका समझाए के जाया। कुछ दिन रुक जाता, मेलवा कह लेता जाता का? अरे भाई, मतलब जाते पैसे वैसे खत्म हो गया, जा कुछ कमा तब घर और प्लास्टर होए। तो ठीक है बेटा, जा, कोनो बात नहीं है, तू जा, इनका समझा दिया कि दाना पानी कम से कम अपने माता जी खात तो बटावा करें। ठीक है, मतलब हियाँ सेवा करो, ठीक है, हाँ? ठीक है। जाइए। उनका गोड़ हाथ में दे, ओकर सहेज दे इनका। गोड़ हाथ मीजे जाओ, ठीक है, खाना वाना टाइम से दे जाओ। हमार गोड़ हाथ खुदे पिरात रहत, हम माई का मीजब। क्या देख लिया? देख ला। कौन सा कमवा करत हो, ता गोड़ हाथ पिरात बा? वही मोबाइल फोन पिरात होए ना। हाँ, सारा दिन। मोबाइल कम चलाओ और काम पे ज्यादा ध्यान दो, ठीक है? ठीक है। जा, जा बेटा, फिर ठीक है। चलो, ठीक है, हम चलते हैं, ठीक है? तू रहे, कहीं खाना वाना बनाई देवा करा। जात ही बाबू, बनाई दी थी। जा। खाना बनाए दो, टाइम से दे दो, ठीक है? ठीक है। ठीक है, जा दो। चला, आप समझा दे है ना, अब ना करिए, तब बताओ, ठीक है? ठीक है। अब संझा होती है ना, कुछ देर में पूछू खाना बन गया ना भाई, अगर बनाए रहे तो आराम हो जाए, तो का एक रोटी तू आराम से खाओ, हम खाब खेते बाड़ी, ठीक है? हाँ, सही कहा था। चला, चली घरे में संझा होइ गई बा। चला। पतोहिया, ए पतोहिया, पता ना कहाँ चली गई बा, गेटवा खोल, ए पतोहिया। हेलो, हाँ भैया, और हाल चाल कैसे बा, बतावा फिर। चला ठीक है, चाही। और खाना उना खाया? माई हरे भले यहाँ? अच्छा, चला। बाबू कैसे यहाँ? चला भलेन चाही। और का होत है? भौजी का हाल है भैया? अच्छा, लड़कवा कब होए? अच्छा, ठीक है। भौजी, भैया तोका बहुत याद है। अच्छा, माई खाना खाओ, भैया खाना खान, करे हमसे बेटा दुश्मन है? आ? हमका सबका कबो पूछे खाना पीना ही है, मोबाइल कैसे बतियात है? भैया से बतियात गया हमेशा, जब देखा तब भैया से बतियात रहतिन, भैया से करत रहतिन। पियास खाए पिए के मारे, भूख के मारे करत है, छत पे दौड़ी आए लंगड़े लंगड़े गोड़ लेके। ए भैया जुटी यहाँ कोनौटे में बैठ के छिपकलिए से। इतना तू अपने मन का हो गया है? आ? ना रहबे तोरे खिया, हम जाते ता घर छोड़ के, जा रहू आपन अकेले ही बनाऊ खाऊ। जा हम बनाए खा ले, तोरो रहे हमका का फायदा? बस जा, जा, जा। मिले के चाही ना, हम चली जात तब हो जा ही रहा। तो फोन लगाए दे, फोन लगाए जाए जा, हियाँ से रहे जिन। बतावा जब देखा तब भैया से जुटी यहाँ बतलाए, भैया से बतलात यहाँ। माई खाना खाओ, भैया खाना खाएन, हम सबे दुश्मन है, ते पराने चाहे भूखन मर जाए, पूछबे ना करिहैं। ना रहा पूरा तोरे खिया, जा तू, जाते अपने भैया खिया हम। Hello sir. भैया हो। का बिट्टी, का भा? हमरे बूढ़ा हमका मार के भगाए दी घरे से। मार के भगाए दी? हाँ। काहे का? हमका कहती जा गोबर भरा, जा घास काट ले, हम कबो नैहरे में करे ना आई, हुआं कैसे कई लेबे? केहू करे ना रहा, ठीक बा, धीरे धीरे देख के वैसे करे लायक चाही। ना कह पाई भैया, माँ गोड़ ओड़ पिराए लागत है। एक काम कर, हियाँ का करे चलिए, हमरे दवाखाना चल घरे, वहीं आई थी वहाँ पे, ओकरे बाद हम समझे थी। भैया एक काम करते हैं। हाँ बतावा। हमका इसे कौनो दवाई दे दे ना, हम धीरे धीरे उनका बूढ़ा के अपने देख चले जाई, बूढ़ा हमरे निपुर जाए। पागल हो गया का? केहू के पता न लागे भैया हो। चला, ऐसन काम तो हम करित ना, मगर तू हमार बहिन हो, तोका देब जरूर, मगर ऐसन दवाई देब ना, धीरे धीरे, मतलब कि एक बैग ना खत्म हुई, धीरे धीरे सुखा चली जाई, एक दिन अपने आप टपक जाई। हाँ भैया। ठीक है, माई सब केहू से बताऊ ना। हाँ, केहू से ना बताऊ भैया। ठीक है, हम निकाल के दे तोका दो पुड़िया। ला। भैया, तो दवाइया कैसे खियउबे? दवाइया हम बताओ दे कैसे खिलाएगा। एका सुबह शाम पानी में घोर के पियाए दो, ठीक है, खाना खाए के बाद। ठीक है। और सुना, दवाई से ज्यादा ना उनके परहेज जरूरी बाटे। ठीक है भाई, उनके सारी सेवा करबे हम। सारी सेवा उनके देखा, पैर दाबइ के है, हाथ दाबइ के और सर में तेल ओल लगा के मालिश कर दू बढ़िया, ठीक है? ठीक है। उनका दिक्कत ना हो, अगर टेंशन होइ जाए ना, फिर दवा होता है, सूट ना करे। ठीक है भैया, हम उनका सारी सेवा करबै। ठीक बाटे, अच्छे से रखू इनका, खुश रखू हमेशा, ठीक बा? हाँ। ठीक बा, चला हम तोका घरे छोड़ दी, बेइज्जती होए हमार। चला ठीक है। चला। अम्मा नमस्ते। नमस्ते। कैसे बहुत माटी ओटी कुर्सी में लगाए बाटू, साफ ओफ ना अरे लड़के नाई के बैठ जात हैं। रिश्तेदार आवत हैं, साफ ओफ रखे के चाहिए तोका। केस बड़े टिन में ना आके भागू के चली आऊ। आज नहाबो धोब ना, बस सड़ियो ना बदली ही, सड़ियो में चली आए बाटू। कैसन का लिया चला आवता भैया? अरे इनका हम थोड़ा समझाए बुझाए, हमके अपने सास का सेवा पानी बराबर करा करा। अरे गदेला आहिन, अब समझाए बुझाए के हमके ऐसे ही पहुँचाए दी घर दुआर। समझाए बुझाए का पहुँचाए, तनी तिनमिनाए के भागिन ही कि हम जाते ही ना रहब अपने भैया के। सारा दिन बैठ के कोने में पूने में बतलातिन, हमरे बस का ना, इनका लिया जा, हम ना रखब इनका। कहाँ लिया जाब? घर दुआर इनका ये टाइम कहाँ लिया जाबे? अपने घरे लिया जा, जब इनके भतार आए तो आइए, हमरे बस का नहीं बा, हम अपन बना पोए खा लेबे तोरो रोटी। दांत गिरे के उमर आइ गया, बोले के सहूर आए। तोरे महतारी समान है, ऐसे तू बोलत है, तोरे खुदे बोले के सहूर ना रहे, तो इनके का रहे? चला ठीक बा, तू ही ना हमका सिखाए दे बोले के सहूर ना है बटे। का सिखाए दी हम? भलो अपने तोका सिखा ले, अपन बेटवा झेल ले, तोका सबका ना झेल पाओ। एक काम कर, इनका लिया के जाई गोड़े। इनका कहाँ हम लिया के जाब? वो पागल वाली बात करा तू। काहे ना लिया कहाँ लिया के जाब? शादी बियाह हियाँ करे, हियाँ रहिए, हमरे घरे? तोहरे घरे तिनमिनाए के भागे नहीं रहिए, कहाँ है? अरे ठीक बाटे, उ घर ओनहु बाटे, मगर यह है कि शादी बियाह करे के बाद अपने ससुरे में रहत हिन, ठीक बा? ए ऐसे रहिए, कतो सब पाती लेके कतो गई, कतो घासी करे गई, खेते में गए, बुढ़ऊ हमारे। समझा दी ना, शिकायत का मौका ना मिले, घर में लिया जा। अब कौनो दिक्कत होए तो हमका फोन कर दो, ठीक बा? अपने हम मेडिकल स्टोर से आए हैं यहाँ, ठीक बा? वहाँ हमार रोज घाटा लागत है 2000 रुपये के। सही से रहे ही? हाँ। अच्छा, समझाए अच्छा से? एकदम समझाए ही। ठीक है, कह दे जा घरे में फिर। ठीक बा, जा घरे में। ठीक बा, हम चल दई फिर। ठीक है, चला। हमार भैया दवाई देहे हैं, एका लावा मिलाए दी, इनका पियाए दे ओका। जानत तो हइये ना यहाँ, ताकि बुढ़िया टपक जाए तो हमका सराप उराप न लागे। माई। हाँ बिटिया। खाना वाना खाई लू ना? हाँ। ले तोर दवाई देत ही, तोका पेट पिरात ना? हाँ, पी ले एका। सही हो जाए का पिए? हाँ, हाँ। चलो ठीक है। ला बिटिया पी ले है। लवा। करियो नमक मिला रहा हो का? मैं करिया जैसे काला नमक मिलावा बा। नहीं माई, वो दवाई आटे कुछ तो लगबे करे। हाथ गोड़ पिरात है माई, मीस दी? हाँ, बहुत हाथ गोड़ पिरात है बिटिया। अच्छा, लवा मीस दी। पाती ले बगिया में। माई, हियाँ मीजत ना बनता, चला खटियो पे लेटत हुआँ मीज दी। हाँ, सही कहत है बिटिया। चला। चला, मीज दा, अरे राम। ऐसे लेट जात है, रच्चा गोड़ दबाए दहु। हाँ, लेट जा माई। तू आराम कर ले बिटिया। हाँ, लो, गोड़ वोड़ो मीज दी पहले तो। अब लागत है हमरे पतोहिए के अंदर परिवर्तन आइ गे बा, मतलब संस्कार से भर उठी बा हमारे पतोह के। भाई खूब अच्छा समझाए दे बाटे। ऐसे करे भगवान, कहाँ सबके पतोह ऐसे करे, देव के सास जुड़ाए। बहुत पिरात है ना माई गोड़वा तोहार? बहुत पिरात है बिटिया। अच्छा ठीक है बिटिया, तनी देर मींदो बहुत, आ रात ढेर होई के बाद जा तू आराम कइला। ठीक है माई, जात है। जा सो जा, हम उते सो जाई। ए दुल्हनिया, दुल्हनिया। हाँ अम्मा। उठा बिटिया, सबेर होई के बा, चला चाय होए बनवा। अरे अम्मा, हमार मुड़ो बहुत तेज पिरात है। मूड़ पिरात है? हाँ, मुड़ो ऐसे फाट जात है, इतना तेज पिरात है। अच्छा। ऐसे होता है, आज तुहिन बने ले तू अम्मा, रोज तो हमहिन बनावत रहे है। अच्छा चला ठीक है बिटिया, तू उठ के बैठा, अब बरस कइला, दतुन कइला, हम जाते ही चाय बना के लेके आवे, हाँ? ठीक है अम्मा। ठीक है, जाते चाय बना के लेके आवे। ला दुल्हन, चाय पी ला, और तोहार मूड़ पिराता, जाते ही तेल लाओ, तोरे मूड़ पे तेल धई दे, हाँ? ठीक है। तोहार मूड़ ठोक देबे। ठीक है। ठीक है, जाते तेल लेके आवे। ए दुल्हन, सहज बैठे, ला तोरे मुड़े पे तेल धई दी। ठीक है अम्मा। जानो दुलहिन। हाँ अम्मा। तोहरे सुखे दुखे हम हई, हमरे सुखे दुखे तू आ बिटिया, हमइन तुइन तो वही और के बाटे। तू हमार करू, हम तोहार करबे, आय? हाँ अम्मा, सही कहती है। हाँ, ठीक है। तू आराम कइला, दवाई जाब लेत हुए खाइ ला, आराम कइला। हम जाती खाना उना बनाई, तोका धई के जाब खेते चली जाब, हैं? ठीक है। अब तोरे बाबू आवत होइहें। ठीक है। ठीक है। आराम होत है बिटिया? हाँ, हाँ अम्मी, आराम होत है। ले बिटिया, तो मुड़े का आराम होत है ना? हाँ। आराम करा, लेटा, हम जाते खाना वाना बनवाए। अब बनाइ के चल जाब खेते, ठीक है? ठीक। आराम हो जाए, खाना वाना खाइ लू। ठीक है। ठीक है। अम्मा हमरे मुड़वा मीस दिहीं, आराम होत है। एक तो पहुड़े पहुड़े पीठ पिराए लागत है, तनी उठ के बैठिन जाई। ये सास बहुत किस्मत वाले के मिलत है, हम बहुत किस्मत वाली है जौन हमका इस तरह सास मिल गई। वो हमरे कामे आवत है, हम उनके कामे आवत है। और हम का करते हैं उनके साथ, पुड़िए पुड़िए जहर दे चली जाते। अगर पूरे शरीर में जहर फैल जाए तो हमरे अम्मा खतम होइ जइहैं। हमरे हाथे में कुछ ना है, हाथे मलत रहि जाब। एक काम करी, भैया के लगे फोन लगाइ ली, भैया के बुलाइ ली, कौनो नहीं उपाय बतइहैं। डॉक्टर तो हइये यहाँ, कुछ न कुछ उपाय निकलबे करिहैं। हाँ, घंटी जाती है। हेलो, हाँ भैया। हाँ बिट्टी, बोला। भैया, बहुत दिक्कत होइ गया है। का दिक्कत होइ गया? बूढ़ा उढ़ा तोहरे फिर से परेशान कर दिया है का? घर से निकाल दिया है? नाही भैया, हमका परेशान ना करती हैं हमरे बूढ़ा। बता दो भैया। माई कितना मयात हैं हमका। अच्छा, मयात हैं का? हाँ, लेकिन हम उनके साथे बहुत गलत करत ही भैया, जल्दी से जल्दी तू चला आवा। ठीक है, आवत ही, मगर तहार कुछ हमका समझ में ना आवत। बहुत जरूरी है भैया, तू चला आवा, हम ई सब बतउबे, बहुत जरूरी बाटे। चला ठीक है, आवत ही। ठीक है भैया। का हो मलकिन, देखात ना है आजकल, घरे में घुसुर जात हो जल्दी। का भा? ए, नजर नहीं हो तू, जब देखत है घरे में घुसुरी रहा तू। का नजर आए, जानता है घरे जितना टहला सब हमरे ऊपर तो है, हमें तो करता ही। अबे तक तो कहत हू पतोहिया करती है, देखत ही जोटा तोहरा चेहरा ओहरा बतावत है, आराम से रहत रहत कितना घामे में जात हो, करिया तो गोराए चली जाती है तू। हाँ, सही है, पतोहिया करत है, पतोहिया में कौनो कमी नाहीं बा। पतोहिया गोड़, हाथ, मूड़, देह, कपड़ा लत्ता सब करती है, लेकिन पतोहिया के ओकर बेचारी के तबीयत खराब है, ओकर मूड़ बहुत पिरात अबे है। सबेरवा से एक्को चक्कर हम बैठे ही, देखान नहीं हमका। हाँ, ओकर मूड़ पिरात है, गए चाय वाय बनाइ के दे के आवत है, मूड़ तेल ओल रखे है, और खाना बनावत है, बैठा, जब खाना वाना बन जाए, तुहूँ के लायक देत है तो ठीक है, जा, जा, जा देख ले ओकर बेचारी का, खाना वाना बनाइ दिया, तब तक हम जाई खेतवा घूमी आइले। हाँ, ठीक है, जा घूम के आओ, तब तक खाना बनता है, खाइ ला तू, हमहू खाइ ली, पतोहियो के दे दे। हाँ, ठीक है, दे, जा देखा बेचारी। एकर मतलब आप तोका महतारी के नाय माने ला। हाँ, एकदम मानत जब से ओकर भैया आई गवा, हाँ, समझा। भैया ने ओका शिक्षा उच्छा दे ना, ओकर दिमाग में आई गयो ओकर। एकदम अच्छा शिक्षा दे बा भैया। बस ठीक है, चला फिर जाते खाना वाना बनवा, जाते खेते हम। हाँ, ठीक है, जा जल्दी आया। ठीक। कस बिट्टी, काहे बुलाए? अरे भैया, बैठा, बताओ थे, बैठा, बैठा। बताओ थे तो हमका परेशान कर दिए यार, ना कमाए देते ना सुकून से घरे रह देते। यहाँ देखा दिया, रोज हमारे 2000 के घाटा लागत अगर यहाँ आई थी तो। सैंपल पहुँचावे के बाटे ले जाए के। बैठा, पानी ले आई, पी ले, फिर बताई। पानी वानी ना पियो, पहले बताओ मैटर का बा, काहे बुलाए? हे भैया, बहुत दिक्कत होइ गे बाटे। का दिक्कत या? हमरे रहते हुए का दिक्कत या तोका? भैया, जौन तू दवाइया देहे रहा हा, हाँ। उ हमरे बूढ़ा के शरीर में कुल फैल गे होए। ऐसा कौनो उपाय बतावा हमका, हमरे बूढ़ा हमका बहुत मयात ही, बहुत मयात ही, ताकि उनके शरीर सारा जहर खूने में बदल जाए। अच्छा, अब समझ, तू यही खातिर परेशान बाटू? हाँ भैया। परेशान ना हुआ, हम तोहार भाई कौनो कसाई ना होई, ठीक है, कि दवाई दे के मार डाला। तोहरे बूढ़ा के हम पेटे के चूरन देत रहे, ठीक है, कि काहे से तोहार बूढ़ा सही बाटे, तू समझ ना पावत रहो। अच्छा। तोका सुधारे खातिर उनका पेटे के चूरन दे रहे, तू खियावा, उनका सेवा सत्कार करा, यही खातिर ई सब करे। अच्छा भैया, हाँ भैया, हमरे बूढ़ा बहुत अच्छी हैं, बहुत किस्मत वाली के अइसन बूढ़ा मिलत ही। और का, तोहार बुद्धि खोले खातिर ई सब काम करे हम। देखू, नफरत प्यार में बदल गया ना। हाँ भैया, वो हमका अपने बिटिया की तरह मानत ही, महू उनका अपने मम्मी की तरह मानब। ठीक है, आज के बाद ई चीज तू दिखाई दे कि सास बहू में कबो तकरार ना होए के चाहिए, ठीक है? ठीक है भैया। आज के बाद लड़ाई ना करबो ना? नाही, कबो ना लड़ाई करबे। ला, तोरे खातिर एमा खाए पिए के सामान लेके आए। अच्छा, लावा। लाई जा, खा पिए आराम से और अपने बूढ़ो के दे दो। ठीक है। ठीक बा, हम जात ही। और अब परेशान ना करे फोन करके, जब कौनो दिक्कत हो जाए फोन करो। ठीक है भैया। तोहरे चक्कर में हमार पैसा खराब हो गया। हेलो दोस्तों, नमस्कार, राधे राधे। आप लोग का स्वागत है रूपा मिथुन ब्लॉग में। और आप लोग कैसे हैं दोस्तों? आशा करते हैं कि बहुत अच्छे हैं और हम भी अच्छे हैं। जहाँ जहाँ हैं अच्छे रहें, स्वस्थ रहें, मस्त रहें, हंसते रहें, मुस्कुराते रहें। और दोस्तों, हम लोग आज ये वीडियो बनाए, सब पूरे हमारी टीम है। सास बहू का प्यार मतलब नफरत प्यार में बदल गया है। आप लोग ऐसे मतलब वो न करिए, सास बहू एकदम एकता बनाए के रखिए, प्यार से रहिए। और ये वीडियो पड़े आप लोग पूरा देखिए, फुल वॉच करिए और हमरे चैनल पे नए हैं सब्सक्राइब कर लेंगे। तो भैया रे, देखा सास बहू के प्यार में जौन है, नफरत से प्यार में कैसे बदल गया। अगर हर जौन है बहू सास के अगर महतारी के दर्जा दे तो कभो नफरत होबे नहीं करे भैया, जान लिया। और हर सास जौन है अपने पतोह बिटिया के अगर दर्जा दे तो जौन है तबो न नफरत पैदा होए भैया। ऐसे प्रेम व्यवहार बनाए रहे तो सास बहू जौन है कभो विवाद न करे भैया। ये हमारी विनती आप लोग से है। ये वीडियो हम मनोरंजन के लिए बनाए भैया।